आज जाए थे 10-15 हजार तो लपेटे लाइब। इतना देर से हम बेगड़ो के लगा फोन मिलाए थे, पकड़त ना है सारे, जीव जा रही है। हमार नौकरी करते कि जीव खचवाए दी, जब से ई गाँव के लाइनमैन बन गया है। पकड़ लेगा। कौन दहिजरी फोन, सुबेरे सुबेरे यार फोन करे पे बैठी जाती। अरे, जेई साहब। अरे बाप, जेई साहब, अरे बाप, जल्दी। हाँ जेई साहब, नमस्ते। हाँ बेगाड़ू, का चाहत हो? मतलब काम हम नाय करा चाहत हो का? कटवाई दी तोहार नौआ हम। जब से तुका हम ये गाँव के जिम्मेदारी दिया है, ना तो सारे हियाँ के कोनो बिजली के बिल टाइम से जमा हुए और ना तू कभो सही से तेरे टाइम पर पहुँचो। इन्हें तोहार काम करे के मन नाय है का? आवत हो, जल्दी आओ, नहीं तो हम ना जानते, दिमाग हमार है खराब और तोहार अब की हम नाव कटवाए के हम दूसरे करवाए देबे, बताए दी। जल्दी आओ, हम खुदे आए ना चक्कर है, टंकी के लगे खड़ा है और आधा घंटा हमें होइगा। आवत हो? हाँ ठीक साहब, तुरंते आए थे, बहुत जल्दी, बहुत जल्दी नहीं आई थे, तुरंते हुए आई थे हम तुरंत। हाँ तो आओ, जल्दी आओ, जल्दी आओ, जल्दी आओ। अब जेई साहब, ज्यादा ही नहीं, अब जेई नहीं देते हैं, जेब हराम कर दे हैं हमारा। जब इनके लोगन के एको महीना के तनख्वाह रुक जात है, वहाँ ये लोग संविदा पइहाँ, तो जेई साहब के गाड़ी घुस जात है। ई नौबत होई गवा। और अगर योगी साहब उधर से ऊपर से पेले हैं कि 24 घंटा हमें गाँव में बिजली देक है, तू लोग सही से कनेक्शन का पैसा वसूल के देवाओ। और ये गाँव के जौन छोट छोट लाइनमैन है सारे, ये जेई साहब के गांड मारे के तुला है, ये हमारो लोगन के जीना हराम कर दी। अरे बाप, का सोचे ना, का ई आफत आइ गई। जेई साहब के कौनो काम ना है, तो पता नहीं कहाँ चला आवत हैं, ड्यूटी करे झूठे, ना पढ़े ना लिखे, झूठे ड्यूटी करे चला आवत। आइथे साहेब, आइथे, इथे साहेब, आइथे, पिछवाए हन साहेब, पिछवाए, पिछवाए हन साहेब, पिछवाए। का बेगाड़ू, तोहने साइकिल यहाँ बेगाड़ है, अब बिजली नहीं लागत है का? अरे साहेब, हर बिरकई तो है ही। बिरकई है? हाँ, साहब नमस्ते। नमस्ते, नमस्ते। का मतलब, काम वाम करे नाहीं मन कहता हो? टाइम तो वही लूलू ना है तोरे लिए। अरे साहब, है काहे ना? अरे है का यार, ससुरी हम यहाँ आधा घंटा से बैठा हन, टंकी पानी देख देख सुखाएगा पानी पूरा यार। अरे साहब, वही गाँव में चला गया ना, थोड़े काम रहा। कौन काम रहा? तो मने नौकरिया ना करे खे, प्यारा ना है नौकरिया का? साहब, प्यारा, बहुत प्यारा है साहब। ये में काहे का तो साहब? अगर प्यारा हुआ तो ऐसे काम करते हो? अरे साहब, ये न कहा साहब। तब कौन मेरे कही साहब? मने ये बताओ, तोरे गाँव के बिजली कहाँ नहीं जमा होत? अरे साहब, चलो आप चेक कर लियो। यार बिगाड़ो, अगर ना करा चाहो तो नौकरी करी जाए दे दियो और कोई दूसरे का यार ज्वाइन करवाए दियो। अरे साहेब, सब कहो मगर ई ना कहो। हाँ। काहे कि जवाने लड़का के बियाह करे के उसार निकर जाई। अरे यार, बिटिया निकरे सुना है, लड़का कौन में निकर जाते हो बिगाड़ो? अरे साहेब, जान नहीं पायो। हाँ। 20,000 के ओकर ले गए मोबाइल। फिर? और सार दिन भर फायर फायर चिल्लावा करते। फायर ना, फ्री फायर होते भैया। अरे साहेब, वह है, वह है। अरे जोन इंस्टाग्राम, इंस्टाग्राम। इंस्टाग्राम होते हैं? हाँ, हाँ। दिन भर बतवा, रील टारा करी, बतवावा करी, बतवावा करी, रील टारा करी। हाँ। ये दहेजरी पूत हमार तो मूड खराब करी, दिन रात यक करे सारी। तो मोबाइल काहे लेके, जो लड़का पढ़ौते लिखौते सारे मोबाइल लेके तू? अरे साहब, वो पढ़त रहा, कही समय बप्पा तू मोबाइल लेके तो तब हम पढ़े जाबे ना, तुम जाबे ना। अरे ये सारे अब के जनरेशन के लड़को है, ये हैं सारे। ये पढ़े के नाम पर बप्पा के गांड मार के कहे पैसा ले दो, मोबाइल लेबे, हम फ्री फायर ना तो काव काव वीडियो देखत हैं उल्टा सीधा, और देख देख के अपन जिंदगी बेकार कर देते हैं सारे, और वैसे ना पढ़े ना लिखे। अच्छा बिगाड़ू, कौनो बात ना है, ऊंच नीच हुआ करता है, महू तो कब्बो कब्बो लेटे पहुंची थे। सही कहा तो साहेब। तो चलो ना हो तो चलो अब चेक कराए दो, बाकी तुम्हारी स्थिति हम समझी थे, नौकरिया तोहार जाई ना, अब करो खाओ वैसे हम करो खाओ, चलो चेक कराओ, लेकिन तो हमारे तो ऊपर दिए है, ठीक है, चलो। ओए, चेक कराई दी। अरे बाप, सब कह दो, बढ़िया लगवाया हन। अब तो मार डारी जेवा हमें, कौनो बहाना बनाए के हियाँ से निकरे के परी, नहीं तो पेल डारा जब नौकरियो चली जाई। कौनो मेरे साहेब से हाथ जोड़ विनती करे, कौनो मेरे पलझायन है, लाके चली जाई। कहाँ बिगाड़ू, काहे पिछवा घूम गयो तू? अरे साहेब, जान ना पायो, अम्मा हमार सुबह साग भात गरमाए रहे और लिहन खाई, पेटवा हमार चरचरात है, गड़िया परपरात है, का करी तो साहेब? छुट्टा तो तू पहले से मतर में घी डाल दिन होई और पूरा अम्मा खिसवा तो खाई गयो होई। अरे साहब, ई हाल है। घी हमें घिना लागत, घी नाहीं खाई। हम जाने के जब तुका दी थे 50 रुपया, 30 रुपया तू लावत हो चाय, 20 रुपया तू लायक सुरती और खात हो, मारत हो, देहवा तार हो जात है फुर्ती। ई हाल है तोरे साथे, निछुट्टा तो तू हइये हो पहिले से। अरे तो मने साहब, अरे साहब, बहुत तेज लेटरिन लगा दे। तो देखो, तू जल्दी जाओ, लेटरिन कइ के आओ, और सुबेरा हग वग लीन करो यार, मतलब काहे मनीषपन वाला, सवेरे हग्गे से थोड़े नहाए लीन करो, साफ सुथरा रहा करो, काहे मनीषपन तो अरे भाई, लेटरिन करे गए, नहाए भाई, तब आए नहीं हम। तब काहे गनिया तोहार फिर से चटना ऊपर पर आए लागे यार? सगवा भसवा बहुत बुरा गरम कइ दे, चाहे तो साहब। अच्छा तो साइकिलिया जाओ यार। साइकिलिया खड़ी रहे तो बुढ़ चोदी। तो जल्दी आओ भैया, ना तो जानत ना हो, जीव कचुआ दी। सारे सब हमार मार के तब छोड़। चटिया उतार ले जल्दी से, जेई साहब आए हैं। दादा रे दादा। ओ बबुआ, ओ बबुआ, का? चटिया उतार ले, जेई साहब आए हैं। हाँ, पैसा ले ले मालिक से ऊपर। कटिया काहे उतारे? जिए दो बकान, कोनो जिए दो। कटी चले दो मालिक। अरे बउआ, जेई साहब, हमार नौकरिया लेटर पे हो का? आवा दे, हमें मेरा पैसा दे बाबा, आ रहे हैं तब। अगले महीने बउआ पैसा नहीं दियो, जल्दी से कटिया उतार ले बउआ। टिंगा बा, तो हम मालिक टिंगा था, साल कहूँ आओ, फिर कटिया उतार ले कहूँ। हाँ, उतार लो बउआ, उतार लो, जाओ। चलो हो, अगले गाँव देखे। अरे दादा, चली गोबरा के देख ली, दुइ दुइ कटिया साल लगवाए हैं, हमें कहीं जेवा कहाँ रहेगा दादा, मेरे तो ना आएगा बाप। चलिए जल्दी देख ली दादा। सारे हमार दोनों लड़कवे कहाँ है? खाली मेहरारू लिया चक्कर में। ए, सुनत हो रे, ए, सुनत हो? जा भौजी के, ए, भौजी के। जा, जा भैंसिया घाई पाँच ठो ईंटा लगा के आओ। शाम नहीं के जो को भैंसिया जड़ाए गए तो 1.5 लाख के नुकसान हो ही जाए। भैंसिया के बल पर उड़ा तो साल लोगे। जा लगा के आओ, अब हम आए तो 5 मिनट, 5 लीटर लगा मिलक चाहिए हमें। आए थे हम। चलिए भैंसिया देखिए। गोबरे जल्दी से कटिया उतार ले, जेई साहब आए हैं। और वो सब छोड़ा मने का किरान को न्याय तो खड़बड़ खड़बड़ भाग हो। किरान को न्याय, जेई साहब हैं, कटिया उतार ले, पेल डारा जाबो ना तो नौकरी में ले गए का? मने तुम उस बड़ा कौन जेई है का? हम उस बड़ा जेई हैं, आया है, जो कौन कटिया लगा देख लेने, तो तहार जिंदगिया झांट हो जाए, दूर तक जेल में चला जाबो। चुप सार, चुप। यहाँ 300 रुपया का आराम कर, आधा साल नहीं, 300 रुपया महीना दी, काहे उतार दियो कटिया? काहे उतार दी? तुम 300 रुपया तुम्हें महीना दी थे, चलो ठीक है। हाँ। और जो 5000 के बिजलिया चलावत हो, वो कैसे चलावत हो? और 5 लीटर ले जाता भैंसी, वो वहाँ लगा दो, कुल जोड़ा दे। 300 रुपया दी थे। कुल जोड़ा दे, तार तो फाट के या हो जाए तुरंत है। जल्दी से कटिया उतार ले, तू का आजीवन कारावास हो जाए। आजीवन कारावास हो जाए, बाप, उतार, भैया, उतार। साले मेहरवा छोड़ दे रे, धजनी पूते, उतार, उतार, कटिया उतार। अरे कुल मिले, जल्दी उतार रे कटिया अपन, जल्दी उतार, जेई साहब आए, जल्दी उतार ले अपन कटिया कुल मिले। रामदेव बाबा हो भैया, कहाँ गए हो भैया हमार? जल्दी से कटिया उतार ले, नहीं तो ऊपर जेई साहब आए हैं, जल्दी उतारो कटिया। अरे दादा, जल्दी, जल्दी। ओ सुकलाइन, हे सुकलाइन, जल्दी से कटिया उतार लेना, तो जेई साहब आए हैं, चट्ट से कनपटिया मारिए, पट्ट से, जल्दी उतारो कटिया अपन। ये सारे हमें कचवा ले, पूरे गांव कटिया बही ना उतरो अपन, हमें जेवा अब तेल मार डारी। ये घरे लइटिया जला। अरे ये सारे दिना भर खाली घर में पबजी खेले, पगलाए जाबो सार। निकर बहिरवा बताओ, देख लइटिया जला रे। ए चाचा, हे नीचे आओ चाचा। का भा हो? अरे ये नीचे। आए थे भैया, आए। का हो भैया, लाइनमैन का चिल्लात हो तो भैया सो? का चिल्लाई थे? तबे कहते नीचे आओ, नीचे आओ, बड़े बेशरम बदतमीज इंसान यार। एक लाइन तो हमसे मांगे रहा और दुनिया भर फैलाया हो, एक लाइन के तू पैसा दे नहीं पावत हो। नाही लाइनमैन साहब, ई बात ना है। तबहिने तू का हेरत रहन, हमें मिलबे नहीं करे, तो हम चलना अपने जोड़ ली। तबहिने पिलियान है, पियले हो, जोड़े बहाए हो, अब करंट मार दे, धंस जाओ तब। नाही लाइनमैन की बात ना है, लइटिया आप रही तो हम चलना जोड़ ली। हाँ। और तू उसे चोरी ना करे ना भैया। और रह गए पैसा की बात तो लाइनमैन तू का देख डराओ ना भैया। वाह वीर वाह, मने हमरे अकेले संग डिटेल तक जोड़त रहे हो। अरे जोड़न ना रहे, ना मिले तो हम कहना जोड़े नहीं। और दो दर्जन तू लड़के पैदा करे हो, तू हमें पैसा दे पाइबो? 5 रुपया लड़कन का तू दे नहीं पावत हो। लाइनमैन का रुपया है दिया है, और ऐसे अब चला जाओ, पैसा बा जमा कर आओ। हाँ, एक जाने रहो। और एक जेई साहब आए हैं, कटिया जल्दी से उतार लो। अगर उतारा तो मिल गयो, तो जेई साहब देख लेन, तो भैया कारावास हो जाए, हम जाने तो नहीं। जल्दी उतारो कटिया। ए भैया, जल्दी उतार लो कटिया। बताओ सारे कहे, मतलब आधा घंटा होइगा बेगड़ुआ, सार अबहीं तक हगत है। जैसे एकर अम्मा पप्पा का नौवा बिगाड़ू रखवाए दीन, ऐसे सारे किस्मतियो बिगाड़ू है, बिगड़ गा। और हमारा जब तक ये किस्मत बिगाड़ ना दी, तब तक ये मानी ना। आधा घंटा से हम यहाँ बैठा है। अरे बाप, अरे बाप, इतना गाँव के कटिया उतरन, कहूँ जल्दी उतरन, अब्बे हमारे जैसे मार ले। आए भाई के, भाई के। अरे साहेब, जान नहीं पाए हो। आई गयो? हाँ साहेब, आई गए। नहीं तो अब आई जाओ। बताओ का, कहाँ रह गयो रात को, का नहीं जान पाए हम यार? अरे साहेब, जान नहीं पाए, भाई तो गोटा बना ले रात रे साहेब। गोटा? हाँ। यार गोटा का यार, तू यार लाइनमैन आदमी जैसे तरवा सट से पकड़ खींच लेत हो। तो पलसवा ससुरी डाल के सट से खींच लेत हो, गोटा फट से बहरे आ जाती है। ना बहरे साहेब, बहुत टाइट रहा, बहुत कटा हुआ रहा, बहुत बुरा रहा, का करी? तो हाँ, कौनो में आराम भा? हाँ, आराम भा। ना भावे तो सारे बिजली छोड़े चली, तो काम दवाई करे। नहीं सर। आराम भा? तो आराम होइगा हुआ यार, तो करवाए दो यार। दूसरा दिन तोरा गाँव का ट्रांसफार्मर जर जाए तो ससुरी तीन तीन ट्रांसफार्मर धरा है, तो करवाए दो कौनो मेरे यार, चेकिंगिया का मतलब का चाहत हो? हाँ सर, चलो, तुरंत करवाओ, चलो सर, चलो। चले? हाँ, चलो। चलो, ठीक, अच्छा, तो चलो, चलो, करवाओ यार, जीव कचाएगा हमारे लिए। ला, हम ले ली। हाँ, चलो, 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 चलो। बिगाड़ू यार, तो पसीना तोरे कहाँ से होइगा इतना यार? अरे साहेब, हगत बहुत पसीना आएगा रहा, ये चेहरा रहा पूरा भींज गा रहा साहेब, गर्मी बहुत लगता है। इतना जोर लगाए। अरे साहेब, का करे साहेब, निकलता ना, तब का कर सकत रहे? अरे चलो, अच्छा, अरे साहेब। ठीक है, अच्छा चलो उतार लो, गर्मियाँ तो हम उतार दी। का यार बिगाड़ू, अरे साहब, अरे साहब, साहब। अरे, रहा दो, नीचे ना रखो, लाओ, अरे साहब, गलती हो गया साहब, साहब, गलती हो गई। कौनो बात ना, निकालो। अरे साहब। निकालो, जल्दी निकालो, बड़ो लेट होत है यार। निकलता ही नहीं है दादा। अब सुबेरे नहाबो ना, लाद लेबो, तब का होई यार बेटा? अरे, सुबेरे सुबेरे पूजा करी थे हम। पूजा? हाँ। क्या के मेहररुआ के ना हो तोरे पूजा कि भगवान जी के पूजा? भगवान जी के पूजा करी थे। तोरे मेहररुआ तो ना रहा पूजा है नवरतिया। पूजा तो ना रहा। और राम दूजा खिया तो करे रहा बिहावा। जान गयो साहेब, जान गयो। अरे यार बिगाड़ू, आधा गाँव तो यार घुमवाइ लिहो, और यक्को कनेक्शन अभी तक मिला ना है। का बात है तेरे गाँव में भाई? अरे साहेब, जान ना है भाई, यहाँ सब गरीब हैं, कौन ने बिजली की किस्त जमा करी पाई है, तू बताओ। गरीब है? हाँ, बहुत ई गरीब। देखा तो ई घरा एकदम से चकचकान है, मार लीपा पोता फटोफट है। गरीब होते तो बनवा लेते यार, तू कैसे बात कर रहे हो? अरे साहेब, जान अभी खड़ंजो गिटवा लगवाए, ई चूना कत्था सब पेंटवाए दिए नहीं। अंदरवा से एकदम से खोखला है, कुछ है ना है हमार, कनेक्शनो ना आए है। कनेक्शनो ना आए है? हमार ना आए है। यार, ऐसा रहेगा ना तो ये गाँव के पूरा खंभा यार उखड़वावे पड़ी, काहे कि ऊपर से बड़ा दबाव है। अरे साहेब, कमन बात करते हो साहेब, सब यहाँ सब गरीबे हैं, का करा जाए साहेब? किस्त ना जमा कर पावत हैं, अब तू सोच सकत हो। बात ठीक है, लेकिन अब कौनो मेर के करा जाए, चलो। अरे यार बिगाड़ू, चलो दूसर एरिया दिखाओ, आवाज कौनो मेर के दुइ चार कनेक्शन तो पकड़ के जाही। का पकड़े, पूरे गाँव कटिवा उतरवाए दे ने, लान हमारे पकड़ पाएंगे, चलो। अरे साहेब। हाँ, चलो, चलो, चलो। हाँ, बिगाड़ू यार, देखो कनेक्शन अभी तक पकड़ नहीं मिला। बिगाड़ू, ई घरा देख लियो। हाँ साहेब, तहार मती मारी ही। देखो तो टटिया ट्रैक्टर उट्टर कौन में लगाए हैं, कौन में जियत हैं, बस। अब तो लइटिया तो वहाँ लाग है एक ठो यार। अरे, जान तो नहीं हो। हाँ। ऊर्जा लगाए हैं, जलावत हैं। सौर ऊर्जा? हाँ, देखो गलती जान मार चोटा भगाए थे तुरंत। यह बात है, तब भाई गौवा दूर दूर तक फेमस है यार। हाँ। अच्छा। वैसे ना ही गौवा दूर दूर तक फेमस है। हाँ यार, बिगाड़ू यार, यही घर देखो, कितना डट्टा पहनता है यार, एकरे यहाँ तो कनेक्शन होबे करी। अरे साहेब, का तहर दिन के चढ़वड़गा है का? का है? हमें लगा तुका चढ़ के फिर उतरे के पड़ी। का है, का हो गया? का हो, ऊपरा देखो सूरजवा, बहुबे लाठी मरी है, गोड़ा टूट जे, भागा, आगे चलो, देखो ना, पेला जाबो। सब सौर ऊर्जा वही लगवाए हैं गाँव में, तब भाई तो कनेक्शनवा ना मिलते। लेकिन अब ये बताओ, तब ट्रांसफार्मर कौन में उड़ जाते यार, हैं? ट्रांसफार्मर, जब हम कटीवे सबके जलवाई थे, तब भाई तो मजा होते, तब भाई ट्रांसफार्मर उड़ जाते। बिगाड़ू पूरा गाँव घुमाए दिहो, एको कनेक्शन पकड़ ना मिला, हम का जवाब दे? अरे साहब, यही मर्द है, ई मर्द है, ई कनेक्शन लिहा है। ई मर्द है? हाँ। मने एकरे यहाँ सिर्फ लौकी और कोहड़ा के पाती परा है, और गाँव में इतना बड़ा बड़ा घर रहा, डंटा पेंटा रहा, 4-4 लाख रुपया घर बना रहा, गेट लाग रहा, जे मर्दे ना, जेकरे यहाँ कनेक्शन है ना है, इनके यहाँ कनेक्शन है यार। यही तो बड़ा राज है, एकरे अंदर बहुत माल है। माल है, मने हमार टोपा ओपा समझे तो का? अरे साहब ना, एकरे के अंदर सही बहुत माल है। घर आओ, चलो। ओ हीरालाल, कहाँ रह गयो बाबू हीरालाल? निकल आओ बच्चा। के डिरिया तो हो, मेरे लौकी तो वही खबहा के बारे में, के बहुत बड़ा धन्ना सेठ बना हो, का हुआ? अरे जेई साहब आए हैं। नमस्ते। नमस्ते, नमस्ते हीरालाल। ई बताओ, कुछ घर में तो बिजली पंखा लगाए हो, तोहार बिजली बिल सिर्फ एक यूनिट आवा है। तो साहब, पंखा तो ना लगाए हन, गरीब आदमी हन। हाँ। एक ठो बिलफ लगाए हन खाली। हट, हट, हट। मैं आगे पीछे में खबर खबर खजवाए बाल, सामने देखा नहीं मुन्ना अधिकारी खड़ा है। अच्छा चुप रहो, गाँव वाले हो, सब ऐसे रहत हैं। तो ये बताओ, जब तू एक बल्ब तो पूरा जलावत हो, तो तोहार एक यूनिट बिल कैसे आवत है? ना जानो साहब, एक यूनिट तो अइबे करी, आओ कहाँ कोनो ज्यादा आई, कोनो परेशानी है का? हाँ, बड़े बेशरम इंसान यार, मैं अगवारा पिछवाड़ा एक 2 मिनट खड़ा हो जा शांति से, साहेब खड़ा है। अच्छा चुप रहो, चुप रहो, बिगाड़ू तनी हटो। ये बताओ, तमाकू खाए साहब, तमाकू? हट, हट, तमाकू खाता है साहेब? तमाकू ना खाओ मैं। ये बताओ, जब कुछ एक बल्बो जलावत हो तू, तो वहाँ तोहर बिजली बिला एक यूनिट ना आवे चाहिए। कुछ मीटरों में छेड़छाड़ करे हो का तू? नहीं साहेब, बराबर जलाए थे बल्बवा। बराबर जलाओ, तोहर एक यूनिट बिल ना आवे चाहिए, इनके मीटर चेक कर लो तू। वो छेड़छाड़ नहीं करे हैं साहेब, हम बराबर जलाए थे। जब हमें मोमबत्ती हेरे को थे, तो हम दपन आन कर दी थे। ओकरे बाद तब मोमबत्ती मिल जाता, जला लेते, दपन आन कर दी थे। बड़े होशियार आदमी है ये गाँव के, तब है तो बिजली के बिला ना आवत है इनके लोगन के। हैं? तो ये बताओ, जब तुमका बिजली और पंखा कोनो जलवही ना रहा, तभी तार दौड़ावे खातिर तू खंभा पे यहाँ से बिजली कनेक्शन ले लियो रहा बस। अरे साहब, ना जानत, हम लोग गरीब आदमी हैं साहब, इतना बिजली बिल कहाँ भई पाई भाई? हट, हट, रुका, राव खजवाए ले हो, अब्बे में खबर खबर करे बहाए दिए तो हो। भर ना पाए तो इन्हें एक बात बताई दियो। हाँ। कि इनका कनेक्शन कट जाए, नहीं तो अगले महीना से फिर अब जौन है कि अपन लाइट और बिजली पंखा जो चलाओ शुरू कर दे। ठीक है? इतना बड़वार मनई ना है साहब, हम अपने बजट के हिसाब से चलब कि तोहरे दू जन के लाइनमैन जे के हिसाब से चलब। ये बात है, ठीक है, लेकिन अब जलाओ एक आध यूनिट जलाए इनको कि जौन है कि बिजली बिल आ जाए, हम सबका रिकॉर्ड आगे देख रहा था। ठीक है, हाँ, चलो, साहब, बिगाड़ू चला जाए। यह नाली के हमें पूरा खबर का, अब खजुआ पियल के तो खजुआइए करो ना, हम जाई थे। अरे साहब, आओ तिल भेली खाई लो। कनपटा में भूई ले लेबो। या सार खौरा सौरा बटोरे, तिल एकरे हाथे चलो, बिगाड़ो कोनो चलो, बात ना, चलो, साहब, ऐसे चलो। रहते गाँव में यहाँ आदमी लोग यार। गाँव में खाओ भैया। इतने बड़े गाँव में बिगाड़ू सिर्फ एक घर कनेक्शन का ही मिला है, का बात है ये गाँव में है? अरे साहब, ये सब भगवान के माया है, भगवान के। भगवान के माया ना, ये सब इंसान के माया है। अब हम समझ गए, जहिया हमरे हाथे एको जने पकड़ गया ना, पहिले मारब, ओकरे बाद ही मैं यहाँ जेल भेजवाई भी जान लियो। अरे दादा, लागत है साहेबवा जाने तो ना का, जान गया तो हमार राम बाढ़ होई जाई बाप। हम जेकर कटिवा लगवाई तो बिगाड़ू आओ हो। जई हैं। आई तो साहब भाई, जेकर कटिवा लगा नो पज्जे, हम तो पहले जब नौकरिए उस चला जा बाप। अरे साहब, आगे चलो, ई गांव के आखिरी और अंतिम घर बचा है। चलो देख लिए, हाँ, जो चलो। कनेक्शन है कि ना। रजिस्टर में नाम देखो, रजिस्टर में नाम देखो। अरे इनके तो जीरो यूनिट बिल है। जब इनके लड़के बच्चे हैं ना, तब जीरो यूनिट ना आई, तब का आई? घर आओ, नहीं घर आओ। ओ भड़कीले, भैया भड़कीले, कहाँ गए हो? आ गए भैया, आ गया। जेई साहब आए, नमस्ते, नमस्ते। साहब, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। ये बताओ, 6 महीने से तोहार जीरो यूनिट बिजली के बिल आवत है, कहूँ से कटिया उटिया चलाए हो का? हाँ, चलाए थे साहब। कटिया चलावत हो? हाँ। एक काम करो, जूते पुलिस का बुलाओ, एक जूत करवाओ, कटिया चलावत है, लाइट से चोरी करके चला। मरवाए डारी सारी, हमें आज मरवाए डारी सार, अब्बे तुका पेली थे। गाय गोरू राखे साहब, तो कटिया तो चलाइबे के पड़ी। हैं? कौने कटिया की बात करते हो? हम लोग कौने कटिया की बात? हम लोग गाँव वाले कौन मेरे के हैं सगे यार? बैल हैं सारे। बैल हैं? हाँ। अरे साहब, हम आपसे पहले बताएं, सारे सब बैल हैं ये। चलो जल्दी चलो, ये चलो। चलो जल्दी। बैल हैं सारे। अरे बाप, हमार साइकिलिया कौन उठाई लेगा साहब? साइकिल तो तार यहाँ रहबे करा। तब? लगते कोनो उठाए लेगा। ना हो तो चलो सतवे मेरे चलो। ना चलो तो हम आई थे, तिरपट्टे काटे पीटे हम आई थे, पहुंची थे हम तो। आ जाबो। एक कनेक्शन आएगा गाँव में है ना? एक है? हाँ, चलो तो आ बैठो। जाबो कि ना? हाँ, तुरंत हम पहुंची थे तिरपट्टे। हमार साइकिलिया लेके चला गा, आज जान पाए तो का काट डारब सारे कहीं, मारी डारब तुरंत ही। गाँव तो हम आए गए हैं। बिगाड़ू गाँव मिला के टाइम तो चलिए हम ही देख ली, जब तक कोई आवत नहीं है अपन पैदल बेचारे। अरे बाप, ये तो जेवक गड़िया हो बाप, ये हमसे जल्दी पहुंच गा। अब तो गाड़ा के में गाँव में से कोनो में बचा ना, अब ठेला के लागत है बाप। बेगड़ुआ के 1 घंटा लागत है तो आवे, यक्के कनेक्शन वहाँ चली, हम ही देख ली ना हुए तो। लागत तो है इधर ये कनेक्शन है, तार वार जोड़ा तो है। चली घुराई देखी कहाँ है। लागत है यहाँ घर है, लाइट वाइट तो लाग है, पर ताला मारा है। हो रंगीले, कहाँ भैया? कनेक्शन तो रंगीले नमवा रहा, कहाँ हो? का बा भैया? यार नाव रंगीले है। नहीं, हमार नाम रंगीले ना है, कल्लू नाव है। ना में कनेक्शन ना है, और लाइट वाइट जलाए हो, बिजली के बिल उल तोहरे लगे है कि ना है, रसीद उसीद? तू के हुआ पूछे वाले? पूछे वाले के हुआ? और का? जेई यहाँ पूछे, लाइनमैन पूछे, तू के हो? हम? और? अरे हम जेई हो यहाँ ने पूछे, समझो? अरे दादा, अब तो फंस गया। फंस नाई गयो, तोहे होइ जाई जेल। चोरी में यहाँ बिजली जोन जलावत हो। अब तो फंस गबई करन है, अब पूरा गांव फंसाई, अब पटीदारों को अपने फंसाई हम। पटीदारों को फंसाइबो? साहब, कनेक्शनवा तो हम ले जाते ही रहे। तब काहे ना लियो हो? अरे, एक जने लाइनमैन बिगाड़ू है, वही कनेक्शन का कर लेबो? 300 रुपया हमें महीना दिया करो और ता कटिया हम जुड़वाए दी, चलो। अब बताओ, तुम्हें पक्का जेल हो और बिगाड़ू के यहाँ जेल हो, और दोनों जन का जेल ना करवाएं तो बता, तू लोग बिजली चोरी करत हो, मतलब? साहब, ऐसे ना करो साहब। बच तो तू नहीं सकत हो। साहब, पूरा गाँव जलावत है, सब पूरा गाँव के दिया है लाइट। अगर तू ई कौनो मेर बता दो कि पूरा गाँव जलावत और पकड़वाए दो, तो तोहार हम कुछ माफ करवाए देबे, तोहार जौन जेलिया होई, वो हम माफ करवाए देबे। ठीक है साहब, चलो हम बताई थे, चलो। बताइबो? हाँ, बिल्कुल बताई हो, चलो। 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 अरे ओ भड़कीला, जल्दी से कटिया उतारो, जेई साहब आवत है, जल्दी उतारो भड़कीला, जल्दी उतारो। अरे का हो बिगाड़ू, महीना ना पूरबा, पैसा मांगे चला आया हो? पैसा के बाद तेल लो, पहले तू कटिया उतारो जल्दी से। जेई साहब हमसे जल्दी आए हैं गाँव में, जल्दी उतारो कटिया। ठीक है, हम उतारे तुरंत। हाँ, उतारो। जल्दी उतारो, हम्मे तो जेल है, तू का तो कारावास हो, जल्दी उतारो, जेई साहब मैं तो आ गई। तो यार उतरेगा। चलो पहले मैं पटीदरवा की, हाँ? मेड़ काट कर हम जो गा रहे हैं। कहाँ है, कहाँ है पटीदरवा? उतार, जल्दी उतार, जल्दी उतार, जेई साहब ने तो आज ही नौकरी हमारे इंटरव्यू हो। कटिया जोड़े खातिर सीढ़ी उड़ी कहाँ ले आई? बिजली चोरी करता हो, बिजली कटिया लगावता हो, वही तुम्हारा अधिकारी के सामने बिजली चोरी करता हो। गाँव में अधिकारी आएगा तो चोरी करते हो बिजली के, हैं? तू कम 100 रुपया देते रहे, ठीक है, तब भाई लगाई थे। साहब ही नहीं लगावत रहे। हाँ? कनेक्शन काहे नहीं लिए हो, ऐसे बिजली चोरी करावत हो, बताओ। साहब, एक 100 रुपया दे दो, तुम्हें हम दवा अरे नहीं साहब, नहीं, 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 नहीं। 100 रुपया साहब, तो हम वो कनेक्शन ले जाते हैं, हम ना ले देने। पहले तुम्हारा सबका एफआईआर करवा के तुमका जेल करवा। ए साहब। अब ऐसे हुई बिजली चोरी खूब करवाए हो तू, बिगाड़ो, बिगाड़ दो पूरा हमारा अरे साहब, लाइन, अरे लाइन। साहब। हाँ, हेलो। हाँ, तनी दिन बैठे पुरवा चला आओ तो। यहाँ जोन दुई गाँव में यहाँ रहे बिगाड़ू जहाँ का है इंचार्ज, यहाँ के पूरा बिजली चोरी पे यहाँ चलत। और दुई फोर्स भेजो, यहाँ के सब आदमी कलदुआ लेके जाओ। हाँ, हाँ, हाँ। बहुत बिजली चोरी कई लोग। पूरा अर्थव्यवस्था खत्म कर दिया हुआ है। हाँ, ठीक है, अच्छा।